जुल्फी कटाई ले, अब ना अइहे। गुरुजी मारत है सबे हमका। बढ़िया। कहाँ चला, कहाँ ले सूरज? नहीं भाई, गुरुजी मरबो करिए ना जाबे। चलिए देखिए वो। ये सबे जौन है कंची उंची खेलत रहा। देखी तो जौन है कहाँ है। तो दिखाता नहीं है। अच्छा बच्चू, तू वह लुकान है, आवत है, वहाँ खेलत है, आवत है, तोका दुइने को करत है, आवत है। कहो, ये लड़ गया, लड़ गया, मार दो। ओए माँ। अरे यार, तोका देखात नहीं ना। का यार, तू देखात ना ना। मार देता है, बताओ, बताओ। खींचा बढ़िया से। काहे मिटावत है यार तू? काहे मिटावत है का? कहाँ मिटावत है? हम बनावत है, तू मिटावत है। हाँ। चलते हैं। चलो। बहुत सबे हियाँ का करता है? और गुरुजी हमें बुलाए हैं। चलो, चल, चलो पढ़े। ए, तोर के झगड़ा भा जाने। तू का करे आया? झगड़ा ही ना भा, ठीक है, घरे भा। हम ना जाब, झगड़ा भा। ए, चलो, चलो, ना जाब, ना जाब, के हाथ में, ना जाब। चला। ना जाब, झगड़ा भा यार। हम कहते गुरुजी बुलाए हैं, मरबो करिए तो कदू जने खेलता हूँ। यार, इतना माने से आज स्कूल नहीं गवा का? यार, यहाँ से भी खेला जा। काम ना पूरा हमारे। काम ना पूरा मरिया गुरुजी। चला पहले हम बताई। चला तू, अरे, अरे। कहाँ जात हा तू सबे, हैं? यार, हमका तो झगड़ा भा है। हाँ, झगड़ा भा है, हियाँ भा है, घरे पे, हियाँ नहीं। हम ना जाब, जा। नहीं, चला, चला, नहीं तो का दू जने गुरुजी बिगड़बो करी। चला, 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 बताई। यार, तो झगड़ा भा है। हमसे झगड़ा भा। हियाँ ना, घरे भा, ठीक है, हियाँ नहीं भा। वाह, गुरुजी बैठा है। या गुरुजी, ये लेके आई इनके दू जने का। या नहीं, दू जने हैं। ये दू जने कंची खेलत रहन गुरुजी। अरे वाह भाई, बड़ा बड़ा पड़क्का बिगाइ गा है। नतिया, नतिया पटना बा, तोरा ढोरी चटना बा। गुरुजी नहीं, वाह, क्या गाना है। ये गाय गाय हुआँ जौन खेलत रहे। कहाँ रहे हैं? अरे, दू जने वही खेतारिये के लगे खेलत रहे, खड़न जो। गुरुजी, हम आवत रहे, आज कपड़ा गंदा हो गया, ये घरे में रहे, ये झूठ बोलता है। गुरुजी, कमवा ना पूरा कर दे। कमवा ना पूरा करे ना। मारते हैं ना, एक ना। अब पूछा गुरुजी का ये पूरा करे हम। ले पापा, कॉपी दिखाओ। हम एक पन्ना का आधा लिखे, आधा का आधा। जौन याद करे हा, गुरुजी। का याद करे, ओकर सब सुनावा, दुनो जने खड़ा होइके। एक एक जने सुनावा। हम सुनावत हई। देवरा ढोरी चटना बा। हैं? ई कौनो किताब में रे? गुरुजी, हम आपन याद करे मुँह जबानी। मुँह जबानी याद करे हा? हाँ। यहाँ बा? हाँ, गुरुजी। का कहा हा? देवरा ढोरी। काहे मारा? एक पैसा के सहूर नहीं बा तोरे, पढ़ाई, यही पढ़ाई तू का हम चार मनई सुनिए तो कहिए, का कहिए कि मास्टर बहुत नीक पढ़ावत है। गुरुजी, अच्छा बाटे कवितवा। ई कविता बाटे? हाँ, गुरुजी। अच्छा, ई बतावा। जानता हो, चंदन चंचल का है गाना, मस्त है। हाँ, वो मस्त चंदन और चंचल सुनाए रहन गुरुजी, गनवा, जो सुनावत है कवितवा। अच्छा। हाँ, गुरुजी। ई गाना तू, ई कविता आटे हैं? हाँ, गुरुजी। कहो, कविता आटे ई? नाहीं गुरुजी, गाना आटे। गाना आटे ई? हाँ। अच्छा लागल गुरुजी। एका देखत हा? हाँ गुरुजी। ऐसे मार दे तो सोझ हो जाएगा तो। एका हम बता देते ही। ई बतावा। हाँ गुरुजी। ई बतावा। हाँ। रेगिस्तान में कौन साधन है? वो बैल है गुरुजी। हम तो जानत रहे कि ट्रेन है। नहीं गुरुजी, बैल, हैं? बैल है। कहो। हाँ गुरुजी, बोले। ये बतावा, का है? गुरुजी, भैंसा। हाँ, भैंसा है? हाँ। तब? क्यों रे? क्या है? हाँ गुरुजी। क्या है? हाँ गुरुजी, भैंसा है। रेगिस्तान के जानता है का है साधन? हाँ। बिल्ली है। बोला का गुरुजी? बिल्ली ना, ना गुरुजी। कुकुर है, कुकुर है, कुकुर। ऐसे जौन चला था। तुम्हें बेवकूफ समझा था का? हियाँ आवा, चला तू बैठा। मारे बे हम ना। आवा, हियाँ आवा, हियाँ। ना। मारब ना, तोका बहुत बढ़िया। बैठ जाई। हाँ, चला बैठा तू। अबे तू ही निपटी थे आज। ये बतावा, ये अपने भारत मा कई देश है? दुई है। दुई है, अपने भारत मा दुई है। का का है? एक इंडिया है। हाँ। एक पाकिस्तान है। अपने भारत मा है? जी हाँ। है? हाँ। तबे करिया तो बेकार है। हाँ, पाकिस्तान। तबे तो हम सोचत रहे हैं कि जब हियाँ से हम पेशाब करी तो पाकिस्तान बस जात है। हाँ गुरुजी। लेकिन अब हमरे समझ में आ गया कि भारत में है। लेकिन कहो, पाकिस्तान कहाँ भारत में है? एमा का करता, हम पढ़त हई तो। भारत में पाकिस्तान है, पाकिस्तान में भारत है। गुरुजी, ये बिजली के बिल जमा करे आए हैं। देख ला गुरुजी, यहाँ बिजली कहो। आए हैं, ये लंठाई करत तो है, हियाँ पढ़े आया है कि बिजली के बिल देखावे आया है? गुरुजी, अब धरे रहे, जब हम निकल गए। तो उसे समझे हमारा दिमाग एकदम ठंडा हो गया है। गरम कर दी गुरुजी। अब चलते हैं। हाँ, तो ये बताइए। हाँ गुरुजी, पूछे। कि ठेंगहा की राजधानी कहाँ है? हम बताए गुरुजी? हाँ। संग्रामपुर। संग्रामपुर में नहीं ना, वो पुलिया में है। पुलिया में है ना गुरुजी? एक जने बताओ भाई, तुम्हें पूछो। क्यों रे? कहाँ है? संग्रामपुर में। संग्रामपुर। पुलिया में है गुरुजी। हम तो नारायणपुर जानत रहे हैं। नहीं गुरुजी, संग्रामपुर अब लागेला। कब से? अबे कल ही से। कब से लागेला? गुरुजी, ये गावत हैं। गुरुजी, कविता याद करत है। का बताई, ये लड़कन का, इनके सबके सारे कुछ समझ में अउबे नहीं करत। हमें लागत है नौकरी से इस्तीफे दिए के पड़ी मास्टरी से। इतना बढ़िया पी ले, पी ले, ओ मोरे राजा। क्या कविता है। मस्त है ना? हाँ। हाँ। क्या गुरुजी की सुनाओ। वाह, क्या कविता है। गुरुजी बैठ जाई। हाँ, तो बैठा। का हुआ कहता हो? कविता गुरुजी। कविता है गुरुजी। कौन कविता? पी ले, पी ले, ओ खड़ा है, खड़ा है, पढ़ावा। बतावा गुरुजी का। कविता सुनाई? हाँ, सुनाओ। पी ले, पी ले, ओ मोर राजा, ओ रानी। तू ये पढ़ ले। तू ये पढ़ ले जा। हाँ। ये पढ़ ले। हाँ। अरे, नीचे बैठ। कब निकरा है, कौने कविता वहाँ है, कद हम पढ़े रहे, तो कब रहे ऊपर ले जा। पी ले, पी ले, ओ मोरे रानी। ये कविता गुरुजी। ये कविता है? हाँ। ये आवा। हाँ गुरुजी। तो बहुत अच्छा लगे बच्चा। हाँ गुरुजी। मारे डंडन के तुम्हें भाई सोझिया ही देवा। ये इतना को गाना गावत है, तू बतावत है नहीं कविता। गुरुजी, कविता है यार। मास्टर का तू चपरासी समझाता है। अब भाई मारे डंडन। कहत तो रहा गुरुजी कि चपरासी। जा, बैठा। बैठी गुरुजी। ए बूढ़ा जुल्फी कटैला, अब न अइहे जवान। या देख, यही तरह गुरुजी ये सबे गावत आम का सबको मारत है। हियाँ ये बूढ़ा जुल्फी कटा लिया। बाद में कहिए गुरुजी। खड़ा हो। गुरुजी। खड़ा हो। का नाम आता है? प्रियांशु यादव। प्रियांशु यादव। हाँ गुरुजी। ये बतावा, का गावत रहा है? गुरुजी, पी ले, ए बूढ़ा जुल्फी कटाई ले, अब ना अइहे जाऊँ। गुरुजी, हम मारा था ये सब हमका। हम मारे यार, तू मारा। तू शांत रह। मारा था, झगड़ा करता। गुरुजी, ये सब झगड़ा करे आए हैं, पढ़े नहीं आए हैं, ठीक है। इनके सबके नाम काट के बैठा दियो। ना, ये गुरुजी, पहले इनसे सबसे होमवर्क पूछा पहले। क्या, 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 क्या गाना है ना? गुरुजी, ये गाना है। कौन सी का? हाँ, अमरपाली है उसमें। अमरपाली? हाँ, वो हीरोइन। हाँ। अच्छा, लाला अमरपाली ना, काजल राघवानी है, हाँ। का? काजल राघवानी है, हाँ। ससुर, इतना पढ़ाई में ध्यान लगाए होता तो आज कहाँ पहुँचा होता तू? गुरुजी, गाना बताओ। कविता या गाना, ये तरह तू कर बे, मुर्गा बना। चल। गुरुजी, डंडो दी। हाँ। गुरुजी, पिराला। पिराए लाग। अब भाई एक खुटवा लगा दे हम, तो समझ में आई जे। चल, बैठा। पागल बनइबे का रे पतरकी, पागल बनइबे का? खेसारी का खेसारी लाल। कवितवा ना। मस्त है ना? हाँ यार, हाँ। और वो काजल राघवानी रही ना? हाँ, काजल राघवानी है। क्या गाना है यार? ऊपर आया बैठा है। गुरुजी देखा, ऊपर ना बैठा तब हो। इनका सबका बगल कइ दो गुरुजी। यार, ये बतावा, तू अबहीं दोपहर कहीं आया है तो पढ़े, और उसके बाद हियाँ तुम्हें जगह कम पड़ती है। गुरुजी कागरे से बैठे ना देता है, मारत है बहुत। चलो वही पेड़े बैठ के पढ़ा। गुरुजी पेड़े ना चढ़ पाई। तो भाटा चढ़ जा फिर। भाटा टूट जाए गुरुजी। टूट जाए। अब टूट जाए। आए पेड़े तो आओ हो। गुरुजी कुर्सी ना बैठ जाए। गुरुजी के बलवा बैठ जाओ। नहीं, कुर्सी बैठो। कोरोम जा बैठ जा। गुरुजी ऊपर बैठ जा। टांग वांग टूट जाए तब। तो कुर्सी पे हम बैठ गया। हाँ गुरुजी ले। हमार कुर्सी जानता है, अब छोड़ छोड़ भाग गए तो हम पकड़े हैं का? कहाँ भाग गए? कुर्सी बैठ गया। भागत रही ससुरारी, गुरुजी ससुरारी भाग गए। हाँ? ससुरारी। हमहू के यार ससुरारी जाए का है। लेकिन गुरुजी जाते हैं पानी पिए। जा पिया। ठीक है। जल्दी आया। ठीक है, नहीं तो जल्दी। भैया हम आऊ जाती। गुरुजी। हम आऊ जा पानी पिए। जा। गुरुजी, हम